हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा फिर से हमरे एक नए ब्लॉग में। तो भैया रे, आप सबका हमार वीडियो अगर अच्छा लागे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिहें। गुन्नू के पापा, तनिक रुका रहा, तू तो बहुत तेज चलत है। तो हम सब जाते वीडियो शूट करे, जहाँ सब चला गए बाटेन, हमें सब आज घरे से थोड़ा लेट होइ गए, तो वहीं जाते ही अब। इस तो इतना तेज चलत है, इनके बराबर हम चली ना पाई। पहुँच गए। हम गोरी, हमें के? देखाती। कहाँ देखात बाटे गुन्नू? हैं? का नाम हो बता? कोरी। कोरी। केकरे कोरी? छोटी। छोटी है? हाँ, बड़ी। केकरे कोरी में बाटू गुन्नू? पापा। हैं? पापा कोरी। पापा कोरी में? पापा कोरी ना, पापा कोरी। पापा कोरी बाटू? हाँ। कहाँ जात बाटू? थोड़ा सा। गाड़ी आ गया। हम सब आ रहे वीडियो शूट करे, तो अमरूद पाक रहा, दीदी हमरे अमरूद तोड़े लागे। टाटा के का करत बाटे? या, पाई गए। कच्चा, कच्चा। इतना दूरी कच्चा बा, इतना दूरी पक्का बा। ये अमरूद है वैसे है, कभी ना अंदर पाक है। तो को दे तो हम का खाबे? हैं? ई ले आई, ये तो पक्का है, हम खाओ। हम खाओ। अच्छा, ले, ले, ले। अब भाई लोड यही है ना। बगल में पानी है, भरा पर है, वहीं बंद कर। आजकल के मौसम में कितना मस्त रहत ना दीदी। हाँ, हरियाली रहत पूरा एकदम ना। इतनी गोर होइ गई है कि करिए होइ गई है अपने से, समझ में ना आया। फिल्टर का कमाल है। फिल्टर ना है, का बोलती? पुट्टी क कमाल है। असल में घाम ना लागत बा, वही नहीं बरे। हाँ, नाही, घाम एक ना है। हरियाली बना ओकरे साथे। हाँ, मौसम मस्त। हरियाली है, भी नया गोर दिखाती है ना। चेहरवा एकदम साफ साफ लागत बा। पाक है। हैं? पाक बा अमरूद। अमरूद हमका ऐसे अच्छा लागत, एकदम गला वाला ना नीक लागत। गला वाला डर लागत किरान ना रहा। थोड़े डर लागत किरान ना रहत, मगर हमका तो बिये खाई तो पोखली तो खाई ना, जब तक गला ना रहत तो मजी ना आवे। हमका तो ना नीक लागत। ओनो गला गला खात ही। हम करेल खाई, जौन गला रहत हमका ना मन खात खाई के। तोका सबका का पता स्वाद के मन मिलत है। पोखले जे कच्चे रहे। हमको लला। हमको लला। हाँ? हमको लला। तोका न ले तो तू पापा के साथे आवत हू। पापा के साथे आवत हू ना तो गोदी। और एक को तोड़, अच्छा मऊ कच्चे तोड़ दे, काटे। कच्चा तो खाते, गला गला खाए तो उस तरह हेट नहीं मिलते ना, हम का करी? हे बा, बा, बा। कहाँ बा? बा, लेकिन किरान ना हो तो। एकदम पियर है। चेहटम गिरे तो हम लाओ न गिरे तो चेहटे में। हाँ बाबा, देखो बहुत मस्त पाक बा वाला। ओए होए होए होए। बहुत मस्त पाक बा वाला ना। आइए। हाँ। उठावा? के हिले? उठावा, जेका खाए खोए उहिले और के तोड़वाए, अब ओको उठावे तो पड़े तो। चेहटा से चली निकाली, हम खुदे, बिल्कुल। खुदे ना धस जाए हम तो। इतना ना धस जाए। या दीदी सही, सही है। ये कोनो डंडा से आगे करा। या बा, या बा। ऐसन गिरत रही बरसात में तो और का बा। या बा गोदू लेला। लागत तो है नीक है। धोवे के पड़े अब। ले जा धो ले, अब नीक लागत। गला लागत बा यार, देखा। या। गिरे के बाद मान ला गल गयो हो तो। और बहुत मस्त पाक बना। गुल्लो गुल्लो। गुल्लो गुल्लो। का कर रहे हो? पापा लगे जाते हैं। पापा लगे जा रहे हो? हाँ। का करने जा रहे हो? पापा लगे। धोए? जाओ फिर सो जाओ पापा के पास। अब तोरे लगे छू, अब तोरे लगे। हाँ? तोरे लगे छू। हमरे लगे सोबे? हम तो वीडियो बनउबे अबे। ए, हमारा बना देख, मैं खींच ला, हो गया यार, बहुत बढ़िया आवाज आए। ना, डिनॉइज ना करा, या डिनॉइज ना करे, फिर सही है। अरे डिनॉइज क्या, बिना डिनॉइज करे आवाज ना सही साहब। काहे ना सही है? हाँ, पहले खांसी आवत रहे का बती, ओकरे बाद ओकर तो ये हम सब अमरूद खा खा बैठी है। अब लखा जात बा, कब सीन आवे। ठीक है, खड़ी हुआ, माइक खराब होत ना, गिर जाइए। तो हम का बाबा तीन गाड़ी खरीद दे। चला दिल्ली खेली। चल भैया, तो ऐसा कर।